अरे बिंदिया लौला, झुमका लौला, कजरा हाई फाई, हाय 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 हाय, सड़िया करियई के लाई, हो सड़िया करियई के लाई। बिंदिया लौला, झुमका लौला, कजरा हाई फाई, हाय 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 हाय, सड़िया करियई के लाई, हाँ, सड़िया करियई के लाई। ई लिया, डकिया का फोनवा आइ गया हिमा। अरे, ई तो हमरे माई का फोनवा होए। हेलो। हाँ बहिनी। हाँ माई, प्रणाम। और बताओ माई, हाल चाल सब ठीक बा? तबीयत पानी ठीक बा तुअर? तबीयत पानी का ठीक बा बहिनी, जब खाइन का ना मिले पेट भर के त तबीयत का ठीक रहे। काहे रे माई, का होइगा? राशन पानी नाई ना घरा मा, पेट भर के खाए नाई पावत है? हे बहिनी, बाय तो हइये जवन बा राशन पानी, जनती नहीं हऊ हम रोटी नाई खाई, तुहे भतवाई खाई थी। अब की बइहवा आई रही, कुल धनवा बूड़ी गवा रहा, सब जामिन आई गवा रहा। हाँ माई, पिछली सलिया बहुत मनई के धान खराब होई गा रहा, भीज के सरी गा रहा। हाँ तो बहिनी, अपनो कुल खेतवा बूड़ी गा रहा, जनती नहीं हऊ, धान वान थोर बहुत रहा, उहे दराए रहन, उहे तब चला है अबले। अब बहिनी, एक्का मुट्ठी चाउर नाई रहि गा बा घरे। आ जनती नहीं हऊ, केहू न कमाए वाला बा, न धमाए वाला बा। तोहार दादा पहिले कामे वामे जाते रहे, ऐसे ही बुखार धइले है बावन के, तबीयत ठीक है नाई ना, तब कामो पर नाई जाए पावत है। एक बोरिया गोहूँ बा बहिनी, वही मा से आधी बोरिया खतम होई गा बा, पिसाए उसाए दे रहन, आधी बोरिया बचा बा। अब इच्छा उहे रोटिये बनाई थी बहिनी, तिनची भात चाउर वाउर आई जाते तो चल जाते 2-4-6 महीना, तब लेके धनवा तैयारे होई जाए, अब की बैठुआई है। आए रहू बहिनी, धनवा बैठुआई गई, नहीं धनवा न बैठा तब की हमार। एकर मतलब माई घरे चाउर नाई ना एक्कौ? कहाँ बा बहिनी, एकदम एक्कौ चाउर नाई रहि गा बाटे घरे। तोहरे तो बहिनी 10-15 बीघा खेत बाटे, और धानवा ढेर के हुआ थे, गहूँ ढेर के हुआ थे। कहत रहन बहिनी, हुआ तो 10-5 किलो चौरा भेजवाए देती हमरे खिया। फिर वहरिया बहिनी आपन धनवा तैयारे होई जाए, तब जब दराऊ बराऊ तो एक आध दू बोरी आपन उठाए लई जाऊ। अच्छा ठीक बा माई, त चिंता ना कर, अब्बे चलत हई हम अपने बूढ़ा से पूछब, और जब अब्बे कहिहैं तो हम पहुँचवाए देब एक बोरिया चाउर। अरे बहिनी, एक बोरिया के नाई जरूरत ही बाटे, 10-5 किलो पहुँचाए देबू, तब हम 4-6 महीना चलाई लेब। कहाँ ढेर खुरकिए बा हमरे सबके। अच्छा चल ठीक बा माई, अब्बे हम अपने बूढ़ा से पूछ के तब वही लागे बताई थी। ठीक बा बहिनी, देखू बहिनी, अपने मन से ना दिहू, अपने बूढ़ा से पूछ लिहू, अगर कहिहैं तो दिहू, नहीं तो कौनो जरूरी नहीं ना। तोहार भैया गवा है परदेस, कहिन माई घर में तनी मजबूरी बाटे, जात है परदेस। आ जैसे गए तैसे तोहरे दादा के तबीयत खराब होई गए, ओनहु बलाई ले है, अब बिहान पहुँच जइहैं घरे। का रे माई, भैया पढ़ाई लिखाई छोड़ के तब का कमाई ताई पठाई दे है? अब करी बिटिया कैसे पढ़ाई? अब तोहार दादा अबले कमात रहे, 2 पैसा रहत रहा हाथे में, तो फीस फाटा जमा कइ दियती रहन। अब जब वहाँ कमाई लायक नाई रह गए, तो के करे कमाई से पढ़ाई बहिनी? अब बिहान चला आवत है, आवे अपन यही कौनो काम धंधा करिहैं, ओकरे बाद तो फिर तोहार दादा ठीक होई जइहैं, तो वही लागे जइहैं। अब उनका दवाई वाई लेके जाए के रहत बहिनी, अब हम कहाँ, कैसे लेके जाबे? भैया रहे तो अपन साइकिल वाइकिल से, गाड़ी वाड़ी से अपन लेके जाए, दवाई वाई लाई दिया करे, जल्दी ठीक आई जइहैं। अच्छा ठीक बा माई, चिंता ना कर, अब्बे जाती हैं अपने बूढ़ा से पूछब, अगर बूढ़ा हमरे हमियाई जइहैं तो हम फोन करब, भैया के बलवाई लेबे और पठाई दियो भैया का, और लेके चला जाए चौरा। ओकरे बाद माई 2-3 दिन के बाद हमहू आउब, दादा बीमार हैं, आउब देख सुन जाबे। हाँ बहिनी चली आयु, हमरो बहुत जोर मोह लागी बाटे। अच्छा ठीक बा माई, फोन धरत हई, प्रणाम। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। जाई देखी बूढ़ा हमरे कहाँ हई। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो। अम्मा, हे अम्मा। का बा बड़की दुलहिन? हे अम्मा, हमार माई फोन किहे रही ना बही के, और हमरे चाउर नाई ना। और कहतू अम्मा तो 10-5 किलो चौरा हम भेजवा दी अपने नैहरवा। अच्छा, चाउर नाई ना अबकी तोहरे? धनवा नाई भवा रहा का दुलहिन? नाही अम्मा, धनवा तो भवा ही रहा, लेकिन जब धनवा तैयार भवा हा तो पनिया नाई बरसी गवा हा, कुल धनवा गिर गा रहा अम्मा, जाम ही गवा रहा, एक्कौ काटे के रोजी नाई भवा हा, नहीं तो वतना धान हमरे बेचे जात रहा, खाए जात रहा, तबो नाई चुकत रहा। देखती नाई रहू अम्मा, घुघरी खिचड़ी हमार माई दू दू बोरिया चाउर दई दियती रही। हाँ, हाँ, दियत रहबै, किहनी बात ही नाई ना। का हमसे पूछती है दुलहिन, जब ऐसन बात बा, तो 10-5 किलो का एक बोरिया चाउर पहुँचवाई दी अपने नैहरे, अपन बनावे खाए तोहर माई बाई। आखिर मुसीबत में नात रिश्तेदार ना कामे अइहैं, तो फिर केथू ताई कवन रिश्तेदार? और का अम्मा, नात रिश्तेदार का इहे मतलब होत है कि सुखे दुखे एक दूसरे कामे आवे। लेकिन अम्मा, आजकल के जमाना में ना कि रिश्तेदारवे एक दूसरे के देख के जरत हैं। आ जे जरत होए, उ जरत होए दुलहिन, हम आपन देखत है, दूसरे के ठेका थोड़े लेहे है। अब बतावा, एतना मुसीबत बाटे, एक मुट्ठी चाउर नाई न तोहरे माई खिया। अब अपने तो वैसे दुनिया भर के भर के जरा बाटे, खात है, बेचत है, तब पुरान के चिरान धरा बाटे, कौनो चीज की कमी बाटे? हाँ अम्मा, वही के मारत हमार माई कहबै किहिस, नाई त थोड़ा कहती। त काव पूछे आए हो, दई देहे हुआ तू एकाध बोरिया उठाई के। नाही अम्मा, अब तू घर के मलकिन हुआ, घर के बड़ी बुजुर्ग हुआ, तोहरे पूछे बिना थोड़ा कौनो काम करबै हम। चला पूछ लिहू भले किहू दुलहिन, लेकिन हमें कौनो आपत्ति नाई ना। आखिर तोहर माई दादा तोहरे घरे वाले का हमार ना कुछ हुए, जा बलाई के दई दिया एक बोरिया चाउर। ठीक बा अम्मा। हम तो कही बहिनी कि अब हमार बूढ़ा सुनिहैं त फनफनइहैं और पता नाई दिए चौरा कि ना दिए, लेकिन हमार बूढ़ा कितनी अच्छी है बहिनी, तुरंते हामी भर लिहिन। सास रहे बहिनी, ऐसे रहे कि नात रिश्तेदार के दुख समझे। वैसे बहिनी हमार बूढ़ा बड़ी पूजा पाठ करत हिन, बड़ी भक्तिन हइन, धार्मिक विचार बाटे इनके, यही मारा बहिनी सबके बारे में सोचत हिन। राम नाम के हीरे मोती मैं बिखरावा गली गली, ले लो रे कोई राम का प्यारा, ले लो रे कोई राम का प्यारा, शोर मचावा गली गली। राम नाम के हीरे मोती मैं बिखरावा गली गली। श्रीमन नारायण नारायण नारायण, भज मन नारायण नारायण नारायण। एक बोरिया चाउर निकरवाई देहे है बहिनी, अपने भाई के लगे फोन किहे है, हमार भैया आवे, हम लदवाई दी, लेके जाए, अपन खात पियत जाए। यतनी देर होइगा, हमार भैया कहिस हम पहुँचते है दीदी, देखी कहाँ पहुँचा। हेलो, हाँ दीदी नमस्ते। अरे भैया, केतनी देर लागे अबहीं पहुँचे मा, अबहीं कहाँ है तैं? बस दीदी आए गए, निया तोरे दुआरवे पहुँचे वाला है। अच्छा ठीक बा, आवा। चला बहिनी, जब तक हमार भैया आवत बा तब ले ही बैठी। अब लदाए वदाए दी तब वही लागे चली कौनो कारबार देखी। अरे, ई बोरियवा में का बा जीजी? का करबू छोटका, कुछ हुए? कुछ का हुए जीजी, देखी तो। अरे, ई चौरा के बोरियवा का करे हियाँ लाए हो जीजी? बेचे वेचे जाती हो का जीजी चौरा? अरे नाही छोटकी, चौरा हम अपने नैहरवा भेजत हई। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, अरे अब दुनियावा रहे कि चली जाए दादा। मनई के नैहरे से ढोए ढोए आवत है ससुरारी, कौनो चीज रहत है त, और तू ससुरारी से ढोए ढोए नैहरे भेजवबू, उहे चाउर। आ त का करी बहिनी, सब समय एक बराबर नाई रहत सबके। जब नैहरे वाले काबिल रहे तो ससुरारी वालन के दिए, और जब ससुरारी वाले काबिल रहे, नैहरे वालन के नाई उतना आटा जुरत बा, तो ससुरारी वाले दे दिए। यहाँ कौनो गलत बा कुछ? काहे नाई गलत बा जीजी, सरासर गलत बा। हम तो सबका यह देखे है कि नैहरे से ससुरे का आवत है राशन पानी, बाकी ससुरारी से नैहरे ले जात केहू के नाई हम देखेन। जानत है छोटका, पिछली सलिया हमार धनवा कुल खेतवा बूड़ गया रहा, एको धान मिलबे नाई किहिसी, सब सरि गवा खेतवा में। कहूँ कौनो खान 1 बीघा खेत बचा रहा धाने के, वह काटे रहिन, पीटे रहिन, तो वह अब ले चलत रहा हा। मुला अब कुल चौरा बराए के बा बहिनी, एको बूंद नाई बचा बाटे। तो वही के मारा हम कहन कि जब हमरे नैहरवा नाई ना, तो हमहिन यहीं से भेजवाई दी। तब बहिनी हमार my phone किहे रही, वह कहे लाग कि बहिनी बाई नाई ना चाउर वाउर, भेजवा दिया तू 10-5 किलो। तब अम्मा से कहन, तो अम्मा कहीं एक बोरिया भेजवाई दिया। अरे मोरी माई हो माई, तोहार माई वैसे दलिद्रीन है, भला बिटिया खिया के राशन पानी केहू मंगाई के खात है। ये देखा छोटका, ई कुल जिन कहा जानिउ, हमार माई दलिद्रीन नाई ना। अब तिनची मजबूर बाटे, वही के मारा मांगत बा, और खुदे ना नहीं हमरे ससुरारी से कुछ मंगावत। देखा जीजी, चाउर और हम दिए ना दिए, बताई दिए थे, हाँ, एमा हमारा हिस्सा बा। कैसे तोहरा हिस्सा बा? तोहर हिस्सा ना भेजत है बहिनी, हम आपन हिस्सा भेजत है। कैसे आपन हिस्सा भेजती है? दू दू थरिया जो सबले ज्यादा खाती है, वही में तोहर हिस्सा बचा बाटे। हम कहत है जीजी, धान न दे, चाउर न जाए तो न जाए, जानियो। हे बहिनी, हमरे जीव का जिनी लागा, हम बूढ़ा से पूछे है जानी, वह कहिन ही दइ दिया, अपने मने नाहीं दियत है जानी, और न विश्वास हुए जा पूछ आवा बूढ़ा से। और का, पूछा तो हइये बूढ़ा से, कैसे बूढ़ा हामी भर लिहिन एक बोरिया चाउर दिए की ता। हाँ तो बहिनी जा, जा पूछ आवा, तोहरी जरा संतोष होइ जाए तब हम देबै। जात है पूछब बूढ़ा से, हमका तो लागत है ये मोटका पूछे उछे ना होइहैं बूढ़ा से, अपने मने एक बोरिया चाउर सरकावत ही है। देखत है बहिनी, ये ऐसे होत हिन देवरान। मने बहिनी, एतना बखरी बखरी भर के गोहूँ धरा बा, चाउर धरा बा, बोरियम कुल छल लियावा बा बहिनी, धानो छल लियावा बा, चाउरो दराइ के छल लियावा बाटे। तब बहिनी एक बोरिया चाउरे ताई तो जवन ना रखे हैं। दीदी, ए दीदी। हाँ रे हमार भैया आइ गया। आ भैया आ, आ हम बोरिया निकाल के धरे है बहर में। अब चल लदाइ दी साइकिलिया पे लेके जा। हाँ दीदी, साइकिलिया तो हम वही दुआरवा खड़ी कइ दे है। चला कौनो बात नहीं ना भैया, ले चला बाबा मुड़वा धई के और लाद देबे साइकिलिया पे। ए दीदी, पहिले जा बढ़िया मीठा उठा लइके आओ, पानी वानी दे, पहिले पानी पी। ए भैया, तुरंत बोरिया धरा साइकिल पे और लइके जा, बैठा बैठा ना, पानी वानी फिर कहीं और आए तो पियाउब उआउब। का रे दीदी, इतना दिन के बाद तोरे घरे आए हई, तो ते कहत है पानियो ना पिया, वैसे चला जा। हम दीदी बिना पानी वानी पिए जाब ना, जा मिठाई उठाई लइके आओ, दे खाई। जीजा त नीक नीक मिठाई लउबे करत हई हैं। ए भैया, कुल ही बाटे, सब बाटे, लेकिन भैया पानी वानी पिए के सिस्टम ना लगावा। तू जा आज चौरा लइके, फिर कहियो आवे तो आराम से बैठ के पानी वानी पिया, मिठाई उठाई खाया। जा दीदी, जौने के मारा तो हम घरे खाना वाना नाई खाएन, कहेन जात है दीदी खियाँ अब मिठाई उठाई खाए, पानी पीबे और नीक नीक खाना बनाए हुए दीदी खाबे, तब वही लागे अउबे। ए भैया, हमरे बड़ी सौगी लागत है कि हमार भैया आवे, अपने भैया के नीक नीक बनाई खवाई और मिठाई खवाई, पानी पियाई। लेकिन हे भैया, मामला बड़ा गंभीर बाटे। जल्दी तू लादा चाउर और लइके जा घरे, चाहे बिहाने चला आया फिर से। काहे का दीदी, काहे इतना हड़बड़ानी है? हे भैया, ऐसन कौनो बात ही नाई ना, तू चौरा चला लदाई लइके जा जाने, बिहान फिर चला आया। का बताई दीदी, जमइया तो नाई रहन, सोचत रहन काल रोज रहब तो फिर वही लगे चाउर वाउर लइके जाब, लेकिन जब तक कहत है तो ला फिर चला जाई। हाँ चला भैया, चला लदाई दी साइकिलिया चौरा लइके जा तू, अब बिहान चला आया, खाना वाना बनाए रहा बढ़िया बढ़िया, पूरी वूरी छाने रहा तो खाया। ए भैया चल, चल हम साइकिलिया लदाई दी लइके जाता। हे, हे, कहाँ, कहाँ, कहाँ लइके चली हो जीजी? धरा, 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 बोरिया धरा, बताई। ई का बा छोटकी? कैसे तै हमका रोकत है? मने हम अपने मने थोड़ा दियत है, बूढ़ा से पूछे है, बूढ़ा कहिन ही, तब दियत है। ए जीजी, एमा हमरा हिस्सा बा, कैसे तू नैहरे देबू एतना चाउर? एक बोरिया चाउर भेजती है नैहरे, धइन दिहू कल्ले मा। दीदी। का भैया? का रे दीदी, जब तोरे घरे वाले नाय चाहत हैं कि हमरे चाउर लइके जाई, त रहै दे, हम ना लइके जाबै। ना खाब भल बाटे, लेकिन हम ऐसा ना लइके जा। ए भैया, बूढ़ा से हम पूछे है, बूढ़ा कहिन कि दइ दिया, ये हमार देवरनिये नरक मचाए बा। तू चिंता ना करा भैया, तू लइके जा। जब मेन मालिक इजाजत दइन देहे हैं, तो इनका कौन देरी बाटे हमका? वैसे भैया हम आपन हिस्सा दियत है, इनका हिस्सा नाय दियत है, जवन चौ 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 के है नाय के। चला, चला लदाई दी, तू लइके जा। उनका ऐसे कहे दिया जौन कहत हो। अब्बा हम पकड़ के घाई लेब बोरिया, जानी कि नाय, हाँ? हे छोटका, चुपाई मार के जा घरे, आ ज्यादा दिमाग ना लगावा, जानी कि नाय? तोहार हिस्सा नाय हम दियत है, आपन हिस्सा दियत है। कैसे आपन हिस्सा दियत है? यही में तो हमरा हिस्सा बा बाटे, कैसे तू दियबू एक बोरिया चाउर? अरे हमरे बड़ी मजबूरी चलती बा ऐसे ही थी, नहीं तो यह चौरा क बोरियावा ना तोहरे मुड़वा पटकी तिहा जान लिया, जौन मेर तू केहे है। लेकिन तू केतना रोका, का तोहरे कहे हम मानी ना जाबे। हमार जब मेन मालिक हमार सास जब इजाजत दे दीन, तो तू कौने खेते के बथी हुआ? आवे भैया, आ, आ साइकिल कैरला पकड़ो, हम लदाई दी। ए जीजी, तू एक बोरिया चाउर नैहरे भेजत है अपने ना, ई ठीक ना होए, पहिले बताई दियत है, ठीक ना करत है। तू नैहरे अपने भेजत ही हो, फिर हमहू कुछ उल्टा सीधा करब ना, तो फिर भाट फनफनाई ना। हाँ, हाँ, हम ना फनफनाब, जा तहीं का जौन करे खोए कइ लिहे। हाँ, तो ठीक बा फिर, हमहू जब कुछ करब ना, तो चिल्लायु जिन, कहि दियत। नहीं, नहीं, ना चिल्लाब, तहीं का जौन करे खोए जा कर। चल भैया, चल लदाई ते लइके जा। ये कुछ ना कह पाई है। पठावा मोटका, पठावा एक बोरिया चाउर अपने नैहरे, अब देखा हम काव करी थी। ऐसे दखिनहा चुप बैठे वाली थोड़ा हईन। हैं। जेठनिया रे तुअर ऐठल छोड़ौब, जेठनिया रे तुअर ऐठल छोड़ौब। तू एक सीढ़ी चढ़बू, हम छत से कूदी जाबै। जेठनिया रे तुअर ऐठल छोड़ौब। हाँ? ए, हाँ, अब आएगा मजा। हमार जेठान एक बोरिया चाउर अपने नैहरे भेजवाए रहिन, त हम तीन तीन बोरिया चाउर अपने नैहरे भेजवाउब। चलत है यही लागे फोन लगाउब, अब बुलाउब अपने भाई का, कह देब लइके जा लाद के। हेलो। हाँ भैया, कहाँ है? का भा रे दीदी, हम काम में फई। काम में फया? हे भैया, काम धंधा कुल छोड़ा, आ जल्दी से अपन फोर व्हीलर लइके हमरे घरे पहुँचा। काहे रे दीदी, का भवा? लड़ाई करे है का अपने बूढ़ा से, अपने नंदिया से? अरे नाही भैया, लड़ाई फड़ाई नाई के है, तू गड़िया लइके आवा त बताई। अरे तो फोर व्हीलरवा लावे कवन जरूरत बाटे, दुई पहियवे से चला आई। नाही, दुई पहिया से ना आया, दुई पहिया में काम ना होए, चार पहिया लइके आवा। अरे भगवान, काहे त चार पहियवा लावे कहत है दीदी? ए भैया, जानत हया, काल हमार जेठान अपने नैहरे एक बोरिया चाउर भेजवाइन ही, यही के मारा आज हम तीन तीन बोरिया चाउर निकाल लिहे है। आवा हम लदाई, तुहू लइके जा। ए, यही ताईं कहत है फोर व्हीलर लइके आओ। का रे दीदी, हमरे तो ऐसे दुनिया भर के चाउर भवा बाटे, छीछा लेदर हर हर बहावा बा। हम खुदे सबका दई दी थी, बाँट दी थी, तो का करब चाउर लाइके? अब्बे दुई लपोटा मारा भैया काटू, है नहीं तो जेतना कही ओतना सुना। चुप्पे चाप आवा और लदा के लइके जा। जब हमार जेठान अपने नैहरे भेजती बा, तो हम काहे न देबे? लेकिन तो हम काव करबे रे दीदी चौरा लाइके? दुनिया भर चाउर अपने घर हिन बा। अरे छीट दिहा, बुआई दिहा, केहू के दई दिहा, ना बेच लिहा, कुछ भी करा, लेकिन हियाँ से लइके जा। जब हमार जेठान अपने नैहरे एक बोरिया चाउर भेजे हइन, तब हमहू अपने नैहरे तीन बोरिया चाउर भेजब। देखित बुढ़च्चा काव कराथिन। ए, पगलान है बहिनी, तहूँ का जनी का झूठ है। हाँ, हम पगलाई गई भैया, हमरे खुन्नस चढ़ी गवा बा। तू गाड़ी लइके आवा, लाद के लइके जा। बुढ़ंचा से कहन कि अम्मा, कैसे एक बोरिया चाउर देती हैं अपने नैहरे? कहत है न रे, ओकरे खाए के नाई ना। उनके नैहरे वाले खाए बिना मरत हैं, भिखमंगा होइ गए हैं। ढपुअंगा जैसे हैं, उनके भाई बाप कमाए लायक नाई है, कमाए कमाए खरीद लिए राशन पानी। बिटिया के ससुरारी से राशन मंगावत हैं, लाज शरम नाई लाग। अच्छा दीदी, तै ढेर भाषण न कर, अब ई सब ना कर, दिहिन त दिहिन, तै का फालतू परेशान है? परेशान है, कल्ले माई के और चाउर लइके जा, हम निकाल के बहिरे धरे आई बरी। अरे मोरी माई, त का करे बरियवा निकारे लागी? तू आवा और लाद के लइके जा बस। हम कहित हम काव करबै चौरा लाई के, फालतू में त परेशान है। इतना बढ़िया बढ़िया मंसूरी साभा खुदे हम बोए है, महीन महीन चाउर सब धरे है बोरा में भर भर। छिन्नी गाड़ी तू हमरे घर से लइके जा लाद के, ओकरे बाद चाहे तू बेचिन डराया, बेच के पैसा त लइ लिया बा। हाँ, काहे से हम कमाते ना ही, हमरे पैसा ही ना आई ना। चल चाउर बेच के तोहरे घर के हम पैसा लियबै। अच्छा छिन्नी गाड़ू, जब तोहरे इतने पैसा फराद भा बा, तो तू एक काम करा ना, हियाँ से लइके जा चाउर, और वहीं कहूँ बेच के, और हमरे खाता में कुल पैसा डाल दिहा। चल ठीक बा दीदी, यक्का कहू तो मानी। तो फिर आवत है, लदाई के लइके आउब, और वहीं बेच के तोहरे खाता पैसा भेज दियब। हाँ, आओ, जल्दी गाड़ी लइके आओ और लदा के लइके जा। दीदी, का बा मार आफत के रहे, देख हम आइ गए। अरे भैया, आइ गया। ए भैया, जानत है, हमार जेठान अपने भाई के बलाए के एक बोरिया चाउर दिहिन अपने नैहरे का। यही के मारा तो हम तुहे बलायन। अब तुहू तीन बोरिया चाउर लइके जा, जा बेच के हमरे खाता पैसा भेज दिहा। तहूँ दीदी फालतू खुराफात मचाए रहा थी। अरे देहे रहिन तो देहे रहिन, तै काव झूठे परेशान हुआ थे? उछिन्नी गाड़ू काहे ना परेशान हुई? जतने उनका हक बाटे, उतने हमारा बाटे। जतने उनका हिस्सा बा, उतने हमारा बाटे। कैसे मैं नैहरे दिही चाउर? मैं अपने नैहरे दिहिन, तो हमहू अपने नैहरे भेजब। तब मैं एक्कै बोरिया दिही, तो तुहूँ एक्कै बोरिया दिए तू। काहे तीन तीन बोरिया निकारी? उछिन्नी गाड़ू ज्यादा दिमाग ना लगावा। हाँ, मैं एक कदम चली है ना, तो हम 10 कदम चलब, तब सही परे। जाना? चल ठीक बा दीदी, जवन तोहर मर्जी तवन कर। लाव लदा हम लइके जाई। और कुल चाउर बेच के अब खाता तोरे पैसा भेज देबे। हमें खुदे उतना कमाई लिया था, हमें पैसा की जरूरत ही नहीं ना। हाँ, हाँ, ठीक बाटे, हमरे खाता भेज दिया कुल पैसा, तोहरे पैसा फराद बाबा, है नहीं तो लइके जा। अरे मोरी माई हो माई, का रे छोटकी, ई का करत है? काहे जीजी, देखात नाई ना का कि दिनौदी धरती बाटे तुमका दिनई में? अरे हाँ बहिनी, देखात त बा, लेकिन तीन बोरिया चौरा का करे निकारे है? हम अपने नैहरे भेजे ताई निकारे है, और का करे ताई निकारे है जीजी? नैहरे? कहो बहिनी, तोहरे नैहरे वाले खुदे इतना बड़ मनई हैं, जमींदार हैं, दुनिया भर का अनाज तोहरे नैहरे भरक जरा रहत है, बेचबो करें, खाबो करें, तबो छीछा लेदर हर बार धरा रहत है, तो तू नैहरे अपने चाउर भेजत है? हमरे नैहरे भरा हुए, चाहे जरा हुए, चाहे सरत हुए, वैसे मतलब नाई ना, लेकिन तू जब अपने नैहरे भेजे है चाउर, तो हम अपने नैहरे भेजब। अरे ऐसा जिन करा छोटका, हमरे घर नैहरे मजबूरी रही तब हम भेज दिहन, लेकिन अब तोहरे नैहरे कौन मजबूरी बाटे? अब हो एक बोरिया ना, तीन तीन बोरिया देती है। तीन तीन बोरिया तू भेज देबू, तब खाए ताई काव रहे? अब अतना धान धरे तो हैं बूढ़ा, फिर से दराई लेइहैं, लेकिन अब तू नैहरे अपने भेजे हो तो हमहू भेजब। हाँ, मानब ना। आही रे मोरी मैया, एतना पटैतिन चूरी बाटई कि का बताई। रुका, बूढ़ा के बलावे के परे, तब काम बने। अम्मा, हे अम्मा, अरे अम्मा, जल्दी आवा, दौड़ी आवा, नहीं अनर्थ होई जाए। का बड़की दुलहिन, का आवा है? आवा, आवा अम्मा, आवा, देखा, देखती हउ, तीन तीन बोरिया चाउर निकारे बा, पहुँचावे बा अपने नैहरे। का रे छोटकी, ई का करत है तैं? काहे, देखात नाई ना का बूढ़ा, चाउर भेजत है अपने नैहरे। काहे का अपने नैहरे चाउर भेजत है रे दखिनाही? तोरे नैहरे मा आग लाग बा, कुल जरि गा बा, बरसुलुग गा बा कुल? ए बूढ़ा टूढ़ा, जबनिया संभार के बोली, कहि दियत है, हाँ। तोरे कुल जरि जाए, तोरे नैहरे कुल सुलुग जाए, हमरे नैहरे काहे सुलुग? त का करे, ई तीन तीन बोरिया चौरा तैं निकारे है डैनिया? हे बूढ़ा टूढ़ा, तोहार बड़की पतोहिया एक बोरिया चाउर पठाइस अपने नैहरवा, तब तो नाई कुछ बोली हू। अब आज हम अपने नैहरे भेजत है, तोहरे बड़ी मिर्ची लागत बिया। हमहू मेहनत किहे हई, कटाए हई, पिटाए हई, कुल कराए तब घर मा लाए हई अनाज, त हमहू ऐसे ना देब केहू का, जानी कि नाय? कहो भैया, तोहार बहिनिया देखत ह बौराई गई बा। हम कही थी, "ई बौराई गई रही, बौराई गई रही," तुहू बौराई गए रहे, हाँ? चार पहिया गाड़ी लइके आए, चाउर लदावे। अरे अम्मा, हम तो मिनहा कहत रहन कि दीदी रहइ दे, का झूठे बवाल मचाए है। हमरे तो खुदे एतना रुपया सब जने कमात है। हम तो भल भल मिनहा किहन कि दीदी ई सब ना करू, हम आउब आउब ना चाउर लिए। हमरे घरे खुदे दुनिया भर के चाउर गांजा बाटे, का करब हम चाउर लइ जाए के? अब का करे, हुआँ से नाचत चला आया फोर व्हीलर लइके। का करी अम्मा, दीदी एकदम जिद बांध लिहे रही, कहत रही नाही अउबे करा, अउबे करा, तो फिर चला आयन। देखा जान लिहू अम्मा, हम एक्के बोरिया चाउर देहे रहन अपने नैहरे, और छोटका तीन तीन बोरिया भेजत यहाँ है, इनका मिनहा कइ लिया। ए दुलहिन, चाउर वाउर जिन बेचा, और कुल बेचिन देबू, तो काव खाए जाए? ए बूढ़ा, जब बड़का जनी भेजिन तब तो नाय कुछ कही हू, अब हम भेजत हई तो सब जनी आए हो बाधा डारे, मिर्ची लागत बा तोहरे सब जनी के। हम ना मानब त ना मानब बूढ़ा, हम अपने नैहरे चाउर भेज के रहब त भेज के रहब। हाँ, ए भैया, खड़ा काव है? दौड़ फोर व्हीलर लइके आ, ला यही दुआरे ला दो, लइके जा, देखित के का औकात बा, के रोकत है। हमरा हिस्सा बा, हमरा हक बाटे, हम केहू के हिस्सा केहू के हक नाय देत हई, आपन हिस्सा दियत हई। पगला जिन दुलहिन, ए बोरियवा लइ चल के भूसावा में धरा, अब चाउर वाउर भेजा जिन अपने नैहरे। जब हुआँ बाय कुल चीज तब का करे पठावती है? एक बार कहित कि हाँ नाय ना तोहरे नैहरे, तो अपन तुहूँ भेजवा देतिउ, लेकिन जब कुल चीज बाटे भरक जरा तोहरे, तब का मारे एकदम बौरानी है? हम नाय बौरानी है, तू बौरानी है बूढ़ा, और कुछ नाय। बतावा, तोहर बड़की पतोह भेजी तब तक कुछ ना बोली उन्हें चाय मोय। अब हम पठावत हई तो आए हो ये चिल्लाए। हम तुहें डराई ना जा बूढ़ा, जानी कि ना। तीन बोरिया चाउर अपने नैहरे भेज के रहब तो भेज के रहब। हाँ। देखती है बहिनी, ये देवरानी हुए, राम करे बहिनी, ये देवरान केहू के न दिए भगवान। हमार सास बहिनी इतनी बढ़िया है कि कौनो चीज मिनहा ना करतीन, लेकिन हमार देवरनिया बहिनी इतनी पटीदारी करत, इतनी पटीदारी करत, तुमसे का बताई। सारा चीज अगर हम नैहरे दे दिया बहिनी, त ई एकदम उधरियाए जात है। जितना हम दीत ना बहिनी, ओके चार गुना अपने नैहरे भेजवावत है। हमारा बहिनी ऐसे देवरान केहू के ना मिले। अरे मोरी माई हो माई, ई सास पतोह देवरान जेठान मा ई कुल कौन झमेला होत बा? का अब कही बहिनी, हमरे नैहरे मजबूरी रही, वही के मारा हम भेजे रहन है, नहीं तो जितना ये नाटकबाज हैं, हम अपने नैहरे एक ठो तिनका ना दी। मारा बहिनी, अब एकरे डैनिया के सामने कान पकड़त है, कभो कौनो चीज अपने नैहरे न भेजब। नाई बहिनी, ऐसे ही नरक करे। अब देखत हऊ बहिनी, पंचमी नचकाती बाटे, अब त्योहारी आए। अब हमार दादा आवत है तो कम फरवरी नाई लइके होते। एक बोरिया चाउर लइके आई हैं, आधी बोरिया चना लइके आई हैं, पैसा लइके आई हैं, लाई गट्टा लइके आई हैं, मिठाई लइके आई हैं। इनके नैहरे से कुछ ना आवत बहिनी, एतना भरक जरा बाटे, लेकिन उहे 500 रुपया पकड़ा के चला जाई हैं। अब बहिनी, आज तकले हम कहियो कुछ कहन नाय कि कहना तोहरे नैहरे सीधा पानी आवत। हाँ, हमरे नैहरे से आए रहे बहिनी चना वाना, तो कहिए दीदी, जिज्जी लावा भियाई और घुघुरिया बनावा जाए। बहिनी बनइहैं, खइहैं, कहियो हम रोकी नाय। लेकिन देखा केतना है मशीन बा भतार काटी। आज हमरे घरे नैहरे मजबूरी बाटे, हम एक बोरिया चाउर काव दे दिहन, मारे बनारक मचाए बा। घबराए न बहिनी, ये ऐसे जो पटीदारी करिहैं ना, तब हमहू इनका मजा चखाउब, घबरात काहे है। खैर बहिनी, छोड़ा हटावा, नंगा के मुँहे लागे, नंगा इन हुआ था, जानियो। वैसे बहिनी, कवन जरूरत बा हमका बोलाइन का? हमार बूढ़ा है, निपटाबाई करिहैं, है नाही त। बाकी बहिनी, वीडियो आप सबका कैसे लाग, तनी कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। और हाँ, तनी इहो बतायु का तोहरे सबके देवरान यइसे नौटंकी कराथिन, यइसे पटियैती कराथिन कि खाली हमरे ने एक जनी करती हैं? हाँ बहिनी, तौने हमरे जियरा म तिनची तसल्ली होइ जाए कि हमरे महका केउ जनी है। नहीं बहिनी, हम और अही दंग जाबै। बाकी बहिनी सब ठीकै ठाक बाटे। अब वीडियो यहीं हुआ बा समाप्त, फिर मिला जाए अगले वीडियो के साथ। तब तक आप सब जनी खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल। भैया गजब नौटंकी हुआ बा इनके घरे। यइसे दुनो देवरान जेठान रोजे भिड़ी रहे और रोज लड़े और रोज हम खूब मजा ली। वाह, देखा बहिनी, हमरे पड़ोसिन के आए हैं मजा लिए। हाँ बहिनी, देखत हऊ, देवरानी जेठानी झगड़ा में मजा लिए आए हैं। ये तो चाहत ही बहिनी कि हमरे देवरान जेठान रोजे लड़ी और ये खूब मजा लिए। लेकिन बहिनी, वह निहायत बा कि एक हाथे हथौड़ी ना बाजत। जब हमार देवरनिया केतना झगड़ा करे, हम झगड़वे न करब तो कहाँ झगड़ा हुए? और वहीं सुटुक्का हो जौन हैं, जौन झगड़वा देखे आए हैं बहिनी, जौन मजवा लिए आए हैं। इनका मनसेधू बहिनी रोज दारू पी के आवत, रोज इनका कूटत है। तबो बहिनी तरहत नाय होती हैं, दूसरे घरे झगड़ा देखे में बहुत आकर रहत हैं। तो बहिनी ऐसन हर गाँव में एक दुइ मेहरारू मिल जात हैं। अच्छा तो ठीक बा बहिनी, अब चलत है, फिर मिलब अगले वीडियो के साथे। सबही दर्शक भैया बहिनी लोगन से राम राम, जय सिया राम।